अरे जीजा, बड़ी जल्दी जागि गयो आज। तोहार सबेरे जल्दी उठे के आदत नाहीं ग जीजा। बवंडली, ये सब जीजा के दिहन, जा रे ओका बताई देते, तोहरे सब मनई हुए तरसत रहो नास बनाई के। अपना घर भर दुइ दुइ ठो पंखा, कूलर, एसी लगाए के सोयो, हम यही गर्मिया में चुरि गएन, मारे मच्छर के देहिया भर छेद डारिन। ओकरे बाद यहाँ सार तू कहा तब कि मने जल्दी जाग गएन। सोएन कब रहा सारे हम, हैं? तू सब बड़े नरकहा दुइ कौड़ी का आदमी है। पता नहीं काहे कहिया हम चलाए थे तोरे महारे पर यहाँ। हमरो मति मार जात है। आए है सबेरे सबेरे चिकवटी काटे, जीजा जल्दी जाग गया है। सोइबै न किहो। नाहीं जीजा, बात ऐसे गर्मी तो पूरे दुनिया में पड़त है ना। कौनो अलगट्टे से हमरे घरा गर्मी नाहीं है। वका कुल बर्दाश्त करे चाही जीजा। अब हमरे घर में जय मनई है, गनिका तइन पंखा कूलर है, तब किया तुहैं दइ दिया बिना जरूरत के? तोहार रिसिहा परब अबहीं गए नाहीं जीजा। अब रिस को हद छोड़ दियो, जानो ना जानो। चलो दतुइन कुल्ला करो, प्रेम से नाश्ता पानी हुए, ओकरे बाद बात बतकही हुए। दू लोटा नहा लेबो, अब्बे मुड़वा ठंड होइ जाई, जानो। यह सब बात के बर्दाश्त के बाहर होन चली जात बा, बवंडलिया का बताई देत है। खाली एक काम करो तू, हमार मेहरारू और लड़का घर के बहरे करो, साइकिल हमार तैयार है, हम ऐसे निकरी। तोहरे मोहारे पर अपनी जिंदगी में जब तक जियब तब तक नाहीं आइब सार। मने बताओ, रतिया भर हम ये चिल्लाने है कि बियना ले आओ, ई ले आओ, वो ले आओ, क्यों घर भर चू नाहीं क्यों तोहरे? रात भर हमार वह साँड़ बहल्ला यस बैठन बैठे बीता है। ओकरे बाद आए हैं हमसे ये नियाव छाटे, चल दियो ऐसे इज्जत से। जाओ अपने बहन का कह दो घर के बहरे आवे लड़का लड़का, यही लगा रे जाब हम। का होइ गए दमाद जी, कुछ रिसिहा परा हो हमें लागत है। भैया यस है कि अब सुधार कर लो अपने आदत में। रिस को है एकदम जान लो पाप के घर हुआ है। रिसिया चाहबे नाहीं करी कब्बो। हमें देख लो सारी जिंदगी बीत गई, कबहु रिस नाहीं किहन। का भय काहे रिसिहा परा हो, कोई बताओ, हमहू जानी तब का कुछ हम उपाय करी भाई। अब का तू कटहर उपाय करबो, हैं? जब सारी रतिया हमार बैठन बैठे बीत गई, एक्का मिनट पीठ नाहीं धरन बिस्तरा पर यहाँ, तब अब भिनहवा का उपाय तू कर लेबो? यह सब दाय उपाय बहुत कर लो घर भर, अब रहे दियो, ठीक है? करे को तो रतिया में बीसन आवाज दिया न, पंखा ले आओ, बेना ले आओ, मच्छर काटत है, गर्मी लागत है, तब ना उपाय के होते तू, हैं? उपाय करिहैं भिनहवा आए के। अब एक काम करो, तू जौन करे लायक है, मेहरारू हमार बुलाओ, लड़का बुलाओ, जाई अपने घरे हम। नाहीं, नाहीं, दमाद जी, तू बात का समझत नाहीं हो, पहले बात समझो। हमरे यहाँ एरिया में चोर बहुत लागत है, बहुत ज्यादा तक्र बलाए हैं। मने का तुमसे बताई दे कि भैंस गोरू कुछु नाहीं छोड़ते, चोरा ले जात हैं। तब गौवा भर मिलके हमरे एक ठो चौकीदार के हैं, उ रतिया भर गौवा भर में घूम घूम आवाज मारा करत है, "जागते रहो, जागते रहो।" तो कल्हिया ओकरे कुछ कार्य प्रयोजन रहा, उ छुट्टी पे चला गया रहा। अब मौका वारदात पर तू पहुँच गए हो। यही से तुहैं बिना पंखा कुछ नाहीं दे गए है कि कम से कम रतिया भर जगबो, आवाज दिन करबो तो चोर चकार ना अइहैं। समझते हो, हइये नाहीं, झूठे रिसिहा परत हो। बहुत काम के काम तू किहो रतिया भर जाग के, जानो। अब चलो दो लोटा नहाओ ठंड ठंड पानी से, खाना खाओ, ओकरे बाद तब जाओ। मने हम यह घर का दमाद होई, तू चौकीदारी लगाए रहे हो हमें रतिया भर को, हैं? बुढ़ाई गए, बुढ़ापा मनई का अकिल बाढ़त है, तोहार तो बुद्धिया भ्रष्ट हमें लागत है। हे भगवान, हे दैव परमात्मा, तू अब प्रगट हो जाओ धरती पर। पाप बहुत बढ़ गया है। आओ भस्म कर दो सारे, कहिया ई धरती रही न जाए कहूँ। रात भर हमसे चौकीदारी कराए नहीं है घर भर। इज्जत से हमार मेहरारू निकाल दो घर के बहरे, नाहीं अब न जनी काव कर डारब हम। जा पांड़े, हम तो एकदम बैलटै मनई यार। जब ससुररिया महीना में तीन चार दाईं अइबो त केतना कदर के कइ देई। अब पुरान होइ गयो भइया, तुहैं बैठे दइ दिया था, यह बहुत बड़ी मेहरबानी जानो, जानो। यस है चलि के नहा धोए जुकाउर खाइ लियो, नाहीं तो दिक्कत ई है कि तुहैं 20 किलोमीटर कर्रा साइकिलिया भांजे के परी बिना पानी के। यही से हमार कहा मानो, चलि के दु लोटा नहाओ, प्रेम से दुइ कौर खाओ, ओकरे बाद जाए के होए तब जाओ। इहै हमहूँ समझाइत है एक एक दिया से, लेकिन समझे को तैयार नाहीं है, का कह दियई। ना, ना, तू समझाओ ना, घर भर मिलके हमें चुप्पे हमार मेहरारू निकारो, हम कर्रे जाई चाहे उछिन्न होइ जाई। अब यह जिंदगी है, मोहारे गोड़ नाहीं धरब, मर जाब लेकिन मोहारे अपना याद तोरे हम। बिना बोले नाहीं रहाइस होत, का बवंडर के हो तू सबेरे सबेरे को पाड़े, हाँ? जब घरा का रखवारी एक रात कइ दिहो तो कौने बहुत बड़ा तोप चला लिहो है तू? मारे हैं हियाँ सबेरे सबेरे सबका घर भरे धौंके है। इज्जत से चल के नहाए के दुइ कौर खाए लियो। अब चलो, अभी मंदिर मस्जिद गुरुद्वारा नाहीं होई कि हियाँ आइके मत्था नाहीं टेकबो तो कल्याण नाहीं होई। तोहार मन कही तो आयो, ना मन कही ना आयो। हाँ, यह नाटक किहे सबेरे सबेरे। मने मनफैली तो हमार मेहरारू हुआ कि इनके सब कह दे, जाए हमरन घरा है का बताए देत है, जाबो हमरन घरा, अब पहुँचबो तब बताइब कि हम काव किहन है, तोप चलाएन है कि तरवार चलाएन है, चिंता न करो। पांड़े, बताए बताए कुछ न पइबो, मारे जाबो वहूँ, यही से खाए पी के जाओ, यह इतना कहब है।